जान ला घरे में करते करते एकदम मरि गई है, जान ला सती होइ गई है। सब बैठ बैठ के खाए खाए चढ़िया चढ़िया बैठ जाए, और हम सुबह होते चली 10 ठी गोरू हमरे बूढ़ा टूढ़ा जियाए बाटी, चली ओका चारा डाली, 10 खेप गोबर फेंकी, हाँ नाही तो चली अब गोरू खाए लेहे बाटन, चली बहिरियाई, चली पानी पियाई। बतावा बहिनी, और हमरे दुई जनी जवनी बाटी घरे में आराम से भैंस देई लगाए, ले जाए के दूध अलोर अलोर अपने लड़कन के दे पिया और अपना ले पी, और हमका तो आँखियों देखे का मिले, हाँ नाही तो। आज बस आवे दा बनवारी के निमहुर काटू का, जवन माई के गुलाम बाटे, सुनते ना हमारी एको, हाँ नाही तो। आज बिना अलग भये हम मानब ना, हमरे बस के ना बाटे कि 10 ठी गोरू हम चली होत भिनसार 4 बजे खाट छोड़ देई, सब तो 7 बजे सोए सोए उठे, घाम निकल जाए, गाड़ी पे जब घाम पड़े तब सब जनी उठत जइहें, और हम 4 बजे उठ जाई। घरे में हमहिन है, हमहिन दूध माठा पेली थे और उनके सब ना पेलती, हमहिन अकेले कुल खाई लेई थे। हमरे जिंदगी के एकदम बा नरक, एकदम नरक बा हियाँ। हाँ नाही तो एक लड़किया भेजे है बाहर पढ़े का, बस वही के मोह माया में बाटे हम हियाँ। ना हम रही ना, ये जवन बूढ़ा बाटी ना, इनका सहूर बा ना हियाँ रहा जाए, लेकिन हम काव करी, फूका पर जाए हो, राम के भरोसे हमहू बाटी यहीं। हमार जौन सैया बाटे, वह तो एकदम बहिन के और अपने उहे माई के काव कही बहिनी। अब जान ल्या, मुँह के कहबे, पूरा गौवा जाए अंदूर हुई कि बड़की पतोहिया बा बड़ी लड़ाकू, हमेशा लड़त है। बस यही मारे हम कुछ बोलित वोलित ना है। और जौन हमरे नंदियो बाटी, त कोनो काम न धाम करे का, सारा दिन बिस्तर तोड़त ही। उनका मैं हैयवा काटू बनवारी कुछ ना कहिए, और जो हमरे बूढ़ा टूढ़ा बाटी, उनहू कुछ ना कहिए। हम 4 बजे उठ के चली गोबर फेंकी, गोरू खियाई, चली फिर जूठ कइ के जौन सब बर्तन धरे बाटी, चली ओका धोई। और हमरे दुई ठी जौन बाटी देवराना, ललको और दखिनैयो, अबहीं तक देखत या घाम निकल गए बा, उठी ना बाटी उनके सब। अब बतावा, चली हम जाई, मेरे माज सहित के आए बाटी, चलती गोरू पानी पियाई, वो बहिरी आई। अरे, ये बड़की जिज्जी का बरबरातिया हैं कब से? सवेरे सवेरे का होई गे? और बहुत ज्यादा बोल दिया है, का बात यह है? अरे बड़की जिज्जी, का होई गे? काहे इतना बोल दिया सवेरे सवेरे? ले बहिनी, ये भतारी काटो, चूल खोरा आई गई, बस ये नहीं कमी रही है और केहू कमी ना रही। ये यस फूका पर जा बहिनी, ये यस कौनो जगह नहीं है जहाँ ये पहुँचत ना होए। इनके ये तो ऐसे लागत है कि पूरा कनवा दई के उटेरन रहत ही, हाँ, उटेरन रहत ही बहिनी कि के का बोलत है। ये हमार पूरी बात हमका पलझाए पलझाए सुनिहैं, ओकरे बाद जइहैं, ये आग लगाए देइहैं, जाके लूकी छुआए देइहैं हमरे बूढ़ा से, हमरे बूढ़ा से उन्हें जाए के कहि देइहैं कि हाँ, तोहर बड़की पतोहिया तो वहीं चिल्ला चिल्ला बोलत रही है। तो जोने हमरे बूढ़ा हमरे मनसेधुओ से कहि दें, फिर हमरे जोन मनसेधुओ बाड़े फूका परे बाटे, वह हमका मारे। बस अब इन्हीं कमी रही, चली इन्हों हम बताई कि काहे बरबरात है। का हो चटकीला बहिनी, कहाँ बरबरात है? तहार कानो कुछ ज्यादा तेज चलत है का? बहुत सुनत यहाँ तो, कहाँ बरबरात है? ये हमार गोरुआ जवन बाटेन, पूरा मारे हन एकदम कोयरा ओयरा छीट देहे बाटेन, बस उहे कुलिया बोलत है और का बोलत है। आहिया मोरी माई, हम का यस कहि दिए जन बड़की जिज्जी हमरे ऊपर गुस्सा होइ गई। अब ले बरबरात रही अपने घरे वाले का, और झूठ बोलत बाटी कि गोरुअन का बरबरात रही। बतावा ले, हम तो पुछबई किहे बहिनी, हम का कहि दिए। भागा बहिनी, आजकल कुछ पुछहू लायक नहीं है। कुछ नहीं जिज्जी, तुहिन का ढूंढत रहे हम, तुहिन से थोड़ा सा काम रहा है, तो घरे गए, तो घरे तोहरे अभी सोते पड़ा बा, अभी तक देखत है कि उठे ना बाटेन, तो हम जान गए कि तू सरिया के लगे होहू, तही लगे, तोरे लगे आई गए, वह तुहसे थोड़ के जिज्जी काम रहा है, कहि दिया तू हमार कमवा, तो बहुत सही रहा है। बतावा बहिनी, तुहू काम बताई दा, घर में तो हमका काम बताएन रहा थे, बस तुहिन बाटू या की बची, तुहू दे हमका बताए कौन काम या। घर भर तो वैसे नाक में एकदम दम के है रहा थे, खा पिए कुछ सुख नाई ना। अब तुहू बोला बहिनी, का वा तहार कौन काम या? अरे जिज्जी, कुछ बस काम ना रहा, गुस्सा ना, तोहसे पैसा चाही, पैसा, 500 रुपया दे दिया तू। अरे उहे हमार बेटउआ का बोलत है, जात बाटे मेला देखे तो हमरे पास रहा ना, मांगत बा, तो हम कही जिज्जी देखी तोहरे पास हो तो दे दिया तू दे। बहिनी, पैसवा लइके हम इहाँ चलत फिरत रास्ता में लेहे ना रही। कोनो बात नाई ने बच्ची, चला हम घरे का बोलत ही, दई देबे दे। तो चला घरे, अब्बे हम ये गोरुन के पानी पियाई दी, तो अब्बे आवत है। ठीक है भौजी, तब हम चलते ही घरे, अब्बे ही मिलब, तब वहीं आओ, दई दू तो। फूका परा जाए बहिनी, इनका हम तब से दुई तीन दाएं 500-500 रुपया दे चुकी है। हाँ नाहीं तो, ये इहे कहा थी कि बस हमार मनसेधुओ पैसा पावे वाला है, बस तोहका दइ देब। बहिनी, 6 महीना से ये अबहीं हमार 1500 रुपया वापस ना करी बाटी, 500 रुपया और ले आए बाटी। अब काव करी, रान परोसी हैं, मना ना कर सकित बहिनी। जनबे करत हू, कबो न कबो तो काम लगबे करे हमरो। चली दइ देई बहिनी, लेकिन हाँ, हमारी बूढ़ा अगर जानि गई तो जान ले हमार चुरकी उरकी जौन हम निकाल के हेप्पी खड़ी है ना, कुल उचार देइहैं, उचार। हाँ? आवे दा बनवारी का। अब्बे देखा हम बिना बंटवारा केहे मानब ना, हम रहब ना, बस एक में हमार होई के एकदम जान उबियाए। सुबह उठी पूरा काम हमहिन करी, सब सोवे। अब चली हम जाई बर्तन माजी, चूल्हा सैती, बहारी पूरा घर, तब चाय रखी ना। बूढ़ा हुक ताई चिल्लाए लगी, "अरे मोटकी कहाँ है, चहिया दे।" चली बहिनी हमहिन करी, दोनों पतोहिए तो उनके आराम करत हैं, उनके सबके तो गोड़े में मेहंदी लाग होए, रात भर पहरा देहे बाटी, जवन उठी ना हई। अरे दखिनहिया, अरे ललकी, उठबी उठबी कि ना? घोड़ा बेच के सोई बाटू तोहरे दोनों जनी। हमहिन हई घर में नौकर, हमहिन चली घरे से बहरे तक पूरा हमहिन टहल करी। तोहरे सब ना 7 बजे तक सोवा, टाइम देखत यहाँ उठत जा। अरे हमर जिज्जी, थोड़ी देर और सोवे दे तू ना, थोड़ा सा और सोई ली, अब्बे उठत है हमर जिज्जी। हाँ, हाँ, सोवत जा, सब जनी सोवत जा। अब आज सोवाए दे तोहरे सबका, सब सोई लेत जा। हमहिन चली काम करी, हमहिन घरे में हई। चली 10 ठी गोरू कोयर डाले खवाए, पानी पियाए, बहिरियाए। अबे आए है, जब खाए खाए बर्तना घिसकाई दे यहाँ ना, चली ओका माजी धोए, चूल्हा उल्हा सैती, कुछ करबू थोड़ी ना तोहरे सब। आज आवे दा बनवारी का, आज बंटवारा होई के रहे तो होई के रहे, हम ना कह पाइबे इतना। हाँ, नाही तो फूका परे जाए बहिनी, हम काहे का अकेले करी कुल। भागा बहिनी, ई बड़की जिज्जी सबेरे सबेरे काव महाभारत रचाए बाटिन, चिल्लाती हैं, नींदो हराम कइ दीहीं। काव ये इतना चिल्लाए डारती हैं? अरे बहिनी, फूका परा जाए हो, हम तो पूरा कमवा रतियन कइके तबे सोए, सब खाए लेन, तबे खाए है। खाली बर्तन को माजा सैता नाहीं है, डेली तो हमरिन सब माजे सैती थे, आज ये माज सैत देंगे तो कुछ होई जाए। अरे बहिनी भागा, कुछ करे वाले लायक नाहीं, कुछ कहे लायक नाहीं। अब कुछ कहि देबे तो ये कहिए देवरनिया हमार जबान लड़ावत है। हाँ नाही तो। भागा बहिनी, सोवे कैली नाटक, ये चली जाए, तब ओकरे बाद ललका जिज्जी के उठाई और कहि देई कि देखा बड़की जिज्जी काव काव बोलत ही, अभी कुछ कहा बना बड़की जिज्जी का, जाए दा जाए। फूका परत जाए, यही मरत जा, सोवत जा तोरे सब, उठाइब ना केहू का हम। चलत हई, कुल काम अकेले कई लेब कय, हाँ नाही तो, का हम कुल काम ना कइ पाइब, चलत हई कई लेब। और आज तो बंटवारा होई के रहे तो होई के रहे, हाँ नाही तो। राम सिया राम सिया राम जय जय राम। इनका बूढ़ा टूढ़ा के देखा, सबेरे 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 राम सिया राम सिया राम रटे हैं। मन तो कहत बा गटइये देई तहार दबाए, जा निपुट, ओकरे बाद फिर रही फैला हरे, ना तू रहबू, ना नरक होए हमरे जीवन का। जवन 10 ठी गोरू रखे बाटी, भतारी काटो, जवन तोका देखेन हमरे बूढ़ा टूढ़ा जीव बरत है। अब कुछ कहवावा ना, बस जान ले, अब जान ला उधरिया मुहा करे हो ना, मन तो कहत बा तहार झोटिया पकड़ के देई उचार। हे ना ल्या, अम्मा चाय पिया। अरे बहिनी, ई मोटकी कौनी में बोलत बाटे हमका? बूढ़ा कहत बा, अब तो अम्मा कहत ही, आज बूढ़ा कहत ही, का होई गई भैंसिया का, हाथी के बच्चवा का? का हुआ रे मोटकी, काहे इतना रोबाई के बोलत है सबेरे सबेरे? का होई गए? का नक चढ़ी अस के यहाँ, मुँह फुलाए यहाँ? और इतना तै सज धज के कहाँ जात है, पहले ई बताओ। ई मांग टीका उका लगाई के, बाले में गजरा लगाई के, और ई साड़ी वाड़ी पहिन के कहाँ जात है सबेरे सबेरे, पहले हमका ई बताओ। बूढ़ा, पहले चाय ले ले, पी ले, नहीं चाहिए दे तोरे मुँह पे फेंक, ये जान ले। आज हमार जियरा जरते बा, बहुत जरत बा तो बहुत जरत बा, यह जान लिया। हम तोरे घरे के नौकर हई ना, बियाह के लेके आए हा, नौकरानी बनाए हा तू हमका। अरे मोटकी भैंसिया, तै काहे इतना रोबाई रोबाई बोलत है? का होई गे बा? कुछ बतैबी उतैबी? ई खाली बरबर बरबर बोलत है और कितना उल्टा सीधा बोलत है हमका, हैं? कुछ लाज शरम बा कि कैसे लड़त यह तू? जानत यह कि अपने भतारे से लड़त यह, हैं? अपने माई में और बूढ़ा में कोनो फर्क वरक बा कि ना तोहका? कुछ तमीज अमीज सिखाए बाटेन कि ना, हैं मोटको? ए बूढ़ा, ज्यादा बोला जिन, यह जान लिया, न पकड़ के तहार चोटिया ना ही दुअरवा देव घसराए, यह जान लिहू। इतना गुस्सा हमरे आज लाग बा, बहुत पित्त कोप चढ़ा बाटे। राम जाने के का तोर सके मर्जी है कि दू दू पतोहन का घरे में सोवाए बाटू और खाली हमसे काम करउबू। सवेरे 4 बजे भैंसिन के तरह अलार्म दे दिया तू, ए पतोहिया, ए मोटकी, ए पतोहिया, उठ उठ, हम 4 बजे उठ जाई। और अबहीं टाइम देखत या सब सोवत ही बाटी, टांग पसारे पसारे सब सोवत। होत यहाँ। गए 10 ठी गोरू जौन पाले आ, ओका खियाए पियाए हम। ओकरे बाद फिर पानी वानी पियाए, बहिरियाए, हौदी साफ करे, सरिया बहारे, कुल कई के घरे आवत हई, तो अबहीं तक देखत हई कि उनके सब गोड़ पसार के सोते बाटी। अरे मोरे रमवा, ई बड़की भौजी के सबेरे सबेरे का होई गए? कौन देवी सवारी होई गई, कौनी मेर लड़त यहाँ? ये केतना उल्टा सीधा बोलत यहाँ हमरे माई का। बतावा लीना, ऊपर से देखा तो इतना सजी धजी यहाँ, कहाँ जात यहाँ सबेरे सबेरे, और इतना उल्टा सीधा बोलत यहाँ। ई का होई गए, कैसी हथीवा बौरान बा आज? अरे कुछ बोलब ना भैया हम तो, ना तो जैसे हमरे माई के धोवत यहाँ, अब पे हमहू का भगाए दिहे ससुरे, और हम ससुरे जाए ना चाहित। हाँ, नाही तो अबहीं सुन लेई पहिले पूरी बतिया का हुआ, फिर ओकरे बाद देखी तो माई का काहे ये इतना कुछ बोलत यहाँ। ए बूढ़ा, सुन लिया, आज के बाद हम तोहरे साथे रहब ना, रहब ना तो न रहब। हमका कइ दा अलगे, अब्बे हमरे सैया जी अइहैं, उनसे कहि देबे हम। अब इहे जान ले, आज बंटवारा होई के रहे, हम रहब नहीं एक में। हम गई बियाए, काहे इतना नरक सब करे है हमरे जियरा के, न पहिनी ओढ़ी पावा, न खाए पी पावा, दिन भर उहे गोरू, उहे गोरू, गोरू में हम खुदे गोरू होई गए। अरे मोरी माई, ई मोटकी का वाई बौराई बा, कवन चीज खाई ले बाई, सबेरे सबेरे पगलाती बाटे। और कब ये कहत बा अलगे रहा, अरे मोरी माई, अबहीं अलगे रही, अबहीं हम एक बिटिया बियहे ना बाटी। अरे राम रे राम, अगर ये अलगे होई जाए तो फिर जान जा सत्यानाश होई जाए। ई हथिया आज बौरान बा, एका पलझाए के मनावे के पड़ी, देखी कवने बात होई जौन ई हथिया इतना पगलात बा। अरे बतैबी मोटकी, कवनी बात होए, काहे इतना बोलत है? आही या मोरी माई, ई बड़की जिज्जी के आज का होई गए बाटे? इतना काहे पगलान यहाँ, गुस्सात यहाँ सबके ऊपर? अरे मोरे रमुआ, आज लागत आए हमरे सब देर तक सोई गए, बड़की जिज्जी गए हैं गुस्साए। हाँ, गुस्साए गए बाटी। जवन बूढ़ा टूढ़ा 10 ठी गोरुआ रखे बाटू, उ 10 गोरुअन में से चार ठी तो भैंस तोहरे लागत ही। हम चार बाल्टी दूध लगाए, डेली लगाई थे, कौनो आज नई बात तो होए ना। हमका ई बतावे, एक्को लोटा दूध मिलत है? ना हमका मिले, ना हमरे मनसेधुआ के मिले। आखिर कुल दूधवा कहाँ जात है, पहिले हमका ई बतावा। हम पागल होई? हम 10 खेप डेली सुबह गोबर फेंकी, सरिया बहारी, खियाई, गोरुअन के कुल करी आई, घरहू करी, एक लोटा दूध रोजी नाई ना हमका। ई 10 ठी गोरुआ केकर भरोसे धरे या? हमरे? अरे मोटकी, कैसे तोका दूध ना मिलत? के कहत रहा दूधवा तोका ना मिलत? अब बतावा, तीन बाल्टी दूध हम बेचित है, एक बाल्टी दूध घरे रहत है, का होई जात कुल दूधवा? ए बूढ़ा, हमका बेवकूफ न बनावा, कुल दूधवा लियत हू बेच, और कहत यहाँ एक बाल्टी दूध तू घरे रखत हू। अगर एक बाल्टी दूध घरे रहत है, तो ना हमका मिलत है, ना हमरे मनसेधुआ के मिलत है। आँखी देखे त ना पाइत, ई दूधवा जात कहाँ? मोटकी, दूधवा बेचित है, तबे तो घरे के चाय पत्ती, चिनिया, सरफवा, सबुनवा आवत, शैम्पुआ, ई जवन लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम लगावत हू, ई कहाँ से आवत है? उहे चार बाल्टी दूध बेचे से आवत है। ठीक है, घरे खर्चवा उही से तो चलत बाटे। एक बाल्टी मोटकी, हम सही कहत बाटी, बड़की पतोहिया हमार, हम सही में रखी थे दूध। रुका, अब्बे हम बुलावत है ललकी और दखिनैया का, कैसे दूधवा तोहका ना मिलत? सब तो दूध खात है, कैसे तोहका दूध ना मिलत? अरे ए ललकी दखिनैया, ए ललकी दखिनैया, बहिर होई गए रे का तूने? जुल्फिया, हियाँ सुन पहिले। अब या अम्मा ढेर लगाए हो सबेरे सबेरे। आवत है, रुका, बस अब्बे आवत है। भतारी काटो घुघटैयो, अड़ेर लगाए है। तू पहिले हियाँ आवा, ना होई जाए घर बर्बाद। पहिले दोनों जने हियाँ आवा, सवाल जवाब द्या हमका कि कवने बात या, आज जिन देखा बिगड़ी बा ई इतना, बे अलगे होई जाए, तो के करे फिर बेटी बहू बियाहवा हमरी? अब या अम्मा बोला, इतना चिल्लाती है, कहत तो वही आवत है, वो अपने कल्लू का दूध पियावत रहे, का भया बतावा? घुघुटा हो, पहिले ई बतावा, रसोइया में तू रहत हू ना, खानवा तू बनावत हू, और दूधवा उधवा तू खौलावत हू, ई बतावा कि एक बाल्टी दूध का हुई जात है? हमका पहिले इहे द्या बताए। हाँ, नाही तो ई कहत बा झिनकुआ के माई कि एका दूध दूध ना मिलत, काहे ना मिलत, का हुई जात दूधवा? अरे मोरी माई, हम तो दूधवा कुछ करबे ना करी, हमार नमवा के लगाई दी अम्मा, हमरे ऊपर गुस्सा है। अरे मोरी माई, हाँ भौजी, तू बतावा कि रसोइया में तू ही तो रहत हू कि और को रहत? तू रहा, ललका भौजी रहे, बड़की भौजी तो बहिरन करत ही, घरे आए के उहे माज सही देती, बनावत खानवा तू ही दुन जनी हो, का करत हू दूधवा? हे नंदियो, तू ज्यादा अड़ेल लगाऊ जी। हाँ नाही तो, ये जान लिया, आए हो चार दिन ताई, सही से रहा, हमरे सबके बीच में ज्यादा तू अड़ेल लगावा ना, ना हम करब बर्दाश्त ना, ये जान लिया। हाँ नाही तो, हम ही दूध अकेले खाई थे कि ललको जिज्जी खात ही, हम तो अकेले ना खाई। लिया मोरी बहिनी, ये इनका देखा हड्डा होगा, हमरो नाम ही पीस दी। लिया, अब तो बूढ़ा टूढ़ा हमका देखे वैसन जरा भी, अब हमका और ना छोड़ी हैं। अरे भैया, हम कब अकेले दूध खाई थे? तू तो खात हो कि हम अकेले खाई थे? कल्लू का दियत हू, और ओकरे बाद एक लोटा तो खुद अकेले पियत हू पानी के तरह घुटुर घुटुर, ओकरे बाद एक लोटा तो घरे में लेके चली जात हू। हम कभी इतना दूध पी ले, खाई ले, जौन हमार नाम लगावत या। हमरे बेटउवा का तो कटोरी में थोड़े के दूध दियत हू, ओकरे बाद बच्ची आए बाटी, नंदियो, इनके लड़के के दिया, अम्मा बाबू को दिया, और हम ना जानी तुमन के, जान हमार नाम लगाओ ना, वरना भलवंशी ठिकाए ना, दखिना हो। ललका जिज्जी, साफे साफे निकल लिहू, अगर हम पकड़ी गए तो अपना पलरा झाड़ लिहू, हाँ नाही तो पीतियो खातियो ना, तुहिन तो कहत हू कि बड़की जिज्जी के दूध ना देवा करा, वैसे मोटाई चौधरा भय बाटी और मोटाई जइहैं। ले मोरी बहिनी, अब भय घरे में और बवाल। हाँ, नाही तो हम इहे सोचित है कि पतोहिया हमारी एक में रहे, लेकिन इन्ने भतारी काटिन आपसे में लागत है, एक दूसरे के चोरी खोलवाई देइहैं। ले अब तो मोटकी वैसे हमरे हथीवा पगलान बा, अब्बे और जाए पगलाए। तोहरे सब हमार मोटापा देख के पगलानी बाटू, आय? खाई पी हम अपने, उतना हम काम करी थे, तोहरे सब कैला काम, तोहरे सब काहे ना कर दिया भतारी काटो, हमका देख देख ऐसन जरा तू। अब हम रहा वाले जे हम जानी तना बनवारी का आवे, आवे तब बुआ के घरे से, बियाहवा में से, हम ना होई गए, एक बर्तन को दुई बर्तन कराए तो हमरो नाम मोटका ना है, हाँ नाही तो। ए हमर मोटकी पतोहिया, ऐसा ना कहो, जाए दे, हम कल से एक बाल्टी दूध तोहरे ताई अकेले धरब, हाँ नाही तो। चला मोरे बहिनी, हम तो गए बच, साफे साफ गए निकले, तीनों भौजी लड़त यहाँ। भले बा बहिनी, वैसे दूधवा हम ही कुल पी ली थे गुटुर गुटुर, हमका बहुत मजा आवत है, हम तो खाना वाना खाए थे कम, दूधवा ज्यादा पी, और अपने दोनों लड़कवन का पियाई थे। चला बहिनी, हमार कोनो नाम ना लागे, आहिया मोरी माई, हम तो बच गए। अब कइले, अब तक हम बहुत बर्दाश्त, अब हम करब न एक पैसा के बर्दाश्त। अगले वाले एपिसोड में देखत जा, हम बर्तन के कई देत बंटवारा। हाँ सखी लोगन।